और ले ये पहरा और पाट दी। जिंदगी तो झंड है यही मा। नहीं अबे मालिक नहीं है, तो कहीं अठू नहीं पटा है, सब थोड़ी। नहीं। केके फोन आवे लाग? हेलो। हेलो। हाँ, बप्पा प्रणाम। प्रणाम। और का हाल चाल है? और सब ठीक है। और बिंदास? हाँ। चाय नाश्ता होइगा? हाँ। अच्छा, अच्छा। और बताओ? और सब ठीक है। का करत रहे हो? अरे, हियाँ आएन है। अरे, का नाम है? अरे, बम्बई में कौन मशहूर है जौन, अरे, जूही चपाटी का कहते हैं वही, अरे, का नाम है ओके? अरे, समुद्र के किनारे आएन है, घूमे टहरे। अच्छा। हाँ, तो वही भेल पूरी काटे थे एक ठो। अच्छा। हाँ। और सब ठीक है? हाँ, और सब बढ़िया है पप्पा। और आपन सुनाओ। हाँ, और सब ठीक है। तो ये भेल पूरी कटत है और चार छह लोग हम साथे बढ़िया और घूमे टहरे थे। हाँ, अरे, चले आए ना यार, भाड़ा आपन लगहिन करे रहा, दोस्त है एक हमार बढ़िया, तो वह BMW लेके आवा रहा, वही से कही कि चलो, चलो घुमाए लाई। आए ना घूमे टहरे थे, अब गए ना, रेस्टोरेंट में बैठा रहन। अरे, यहाँ है एक ठो बहुत मशहूर है, ओके रेस्टोरेंट, वो हमें नहीं पता है। बहुत बड़ा होटल है। फाइव स्टार तो न हो? अरे हाँ, वो तो ऐसे कुछ फाइव स्टार है मेरे रहा। तो अभी समुद्र के किनारे घूमी थे, का करी? हाँ, ठंडी उंडी तो नहीं पड़ा थी? नहीं, ठंडी नहीं पड़ा। हाँ, अरे ये तो बिल्कुल गर्मी है, बिल्कुल यार गर्मी। हाँ, बहुत तगड़ी गर्मी है। पूरा कपड़ा वपड़ा बिल्कुल नंग धड़ंग वहीं बैठे हन। समुद्र में? हाँ, अरे समुद्र के लहर मारा था, या लहर मारा था, वही किनारे में बैठा है। अच्छा। हाँ, का करे? हाँ। तो और सुनाओ, गाँव का हाल चाल है? और ठीक है। गाँव के का हाल चाल है? गाँव के हाल चाल भी ठीक है। अरे देखो, हो सकता है होली तक के हमहू अइबे हम गाँव। होली तक? हाँ, होली के नहीं भाई, बम्बई में तो ऐसे बहुत बढ़िया बिजनेस चल रहा है, का करी? बहुत बिजनेस। अरे, हियाँ बहुत नंबर एक बिजनेस चलत है। हाँ, मान लो एक 10 रुपया लगाओ, दो गुना हो जाता है, 24 घंटा में 20 रुपया। अरे, वो है एक कंपनी है, कोई कंपनी में हम पैसा लगावे पड़त है, तो अब की हम सोचना ना हो पप्पा, तो हुआँ से 50,000 रुपया भेज दो। हाँ, तो हम ये लगाए दे 50,000 रुपया और 24 घंटा के बाद हम 1 लाख रुपया तो वो ट्रांसफर कर देबे। तो हो जाए तो भेज दियो। हाँ, गन्ना वन्ना बेच के और बस हमरे खेतों में लगाई दो, ठीक है? हाँ, बाकी सब ठीक है, हियाँ कोनो चिंता ना कियो, हैं? हाँ, बिल्कुल जान लो कि समुद्र के किनारे लहर के बिल्कुल आनंद लेत है। हाँ, ठीक है? हाँ, ठीक है, रखित है, हैं? हाँ, प्रणाम। बप्पा आए हैं यार, अब उनका काउ पता ही है, हम गड़हा में हले हम। अब ये पूरा नरक है। 50,000 भेजे पहले, वो 50,000 रुपया हम पहले यहाँ अपन खाई पी, अब पैसा कहाँ लगइबे? गड़हा, एक गड़हा पीछे 300 रुपया पाई था, यहाँ गड़हा खोदित है। पसीना बताए ना, हम समुद्र के किनारे लहर मारित है, लहर के आनंद लेत है। चलो भैया, होएगा काम। अरे, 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 गवा। चलो, हम लोग निकल आए ऐसे। अरे बप्पा।